दिलवा हमार नाही लागे, पिया बम्बई तू घुमाई दा। दिलवा हमार नाही लागे, पिया बम्बई तू घुमाई दा। बम्बई घुमाई दा, दिल्ली घुमाई दा, जिंदगी बिताइब तोहरे साथे, पिया बम्बई तू घुमाई दा। अरे तुहू भला बे बड़की जिज्जी, जिंदगिया पूरा बिताई दिहू, उमर होई गए बाटे, दू दू ठो लड़के होई गए बाटे, अब बम्बई जाए के बात करत बाटे। अरे शादी बियाह भय रहा, नया नया लड़के बच्चे ना भय होते, ओकरे बाद कहती बम्बई घूमे जाए के बाटे, तो सोचे वाली बात रहत है। अब मने बताओ, शादी बियाह करे लायक हो जात बाटे लड़के, और तू बम्बई जाए के नाव लेत बाटे। अरे छोटकी, कहिया का बताओ हम, हमार उमर होई गए बाटे तो का हमरे शरीर में जान नाई बाटे? मने हम चले नाई पाई था अपने से ना कि खटिया बैठी रहती चौबीसों घंटा। अरे भाई, हमरे शरीर में जांगर बाटे, हम घूम सकी थे, टहर सकी थे, समझ पाए बाटे। अरे लड़के बच्चे होई के बाटे, घर दुआरे आपन देखे, ओकरे बाद जाई हम घूमी नहीं आई तो कौन दिक्कत बाटे? अब की आवे कलुआ बप्पा, उनसे ना जिद कई के हम बम्बई गए साथे, तो फिर वही लागे हमारे नाव नहीं मोटका, देख लियो चाहे तू बच्ची। अरे तो ठीक बा जिज्जी, देखित बाटे हम तुहू कैसे जात बाटी, ओने बूढ़ा तुहे जाए दिहे तब तो जाबू तू। अब बूढ़ा का आदतिया जनते बाटी तू कि वे कौन मेर के बाटी। हमें तो नाई लागत बाटे कि तू बम्बई जा पाइबू, तोहार सपना पूरा होई पाई बम्बई वाला। चुपचाप मारे चलो घर के काम काज करा जा, नहीं बूढ़ा अब्बा अइहैं तो चार बात उन्हों दिहैं। तब ही सपना पाली बम्बई वाला, जौन तू सपना पाले रखे बाटी कि बम्बई जाबे, बम्बई जाबे। ए भागो भला बो बहिनी, तू काम, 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 काम एकदम से नहीं। अरे कितना काम बचा बाटे, कुल कइके तो आराम से ना बैठा गए बाटे, थोड़ा बहुत काम बाटे, बनी टाई ले जाई, परेशान काहे होत बाटे इतना? अरे रुको, थोड़ी देर आराम कर लियो, मने अब तो यह थोड़े घाम वाम निकले लाग बाटे, नाई मारे कोहिरा के मारे बादर एकदम घेरे रहे, केहू के मुंह नहीं दिखाए। अब घमौनी थोड़े कर लियो, फिर ओकरे बाद चला जाते हैं, अब खाना तो बनावे बाटे संझा वाला, हाँ? और का करे बाटे? अरे हो ले, चटकीला बहिनी आइ गई। आओ, आओ बच्ची, आओ बैठो और बताओ हाल चाल, तबीयत पानी कैसन बाटे? लड़के बच्चे गाँव घर में ठीक रहत हैं? हाँ? कैसे आज उपराए पड़ी हमरे घरे कोरिया, आज तक आवत नाई रही, आज कैसे आए पड़ी, कोनो काम काज बाटे का बहिनी? अरे हाँ जिज्जी, तबीयत ठीक बाटे, लड़कियों बच्चों ठीक रहत है, कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे। अब आयन बाटे, यह काम बाटे कि बेटवा के हमरे बियाह तय हो गया बाटे, ओकर बरछकाई बाटे परसों, तो यह कहे आए रहन कि घर परिवार वाले सब मिलके हमरे घरे चला आए सबेरे सबेरे। और जिज्जी यार तो पहले चला आए, काहे से ना गाना गावे वाला ढंग के केहू है ना, ये तोहर से तरे तरे के गाना गावत है, यही बदे हम तुमका अपना बुलावे आए, नहीं तो सबके खिया पठाए बाटी नाऊ, नाऊ जात बा कहे। हम कहन जिज्जी के जाब बुलावे तो अपना जाब बुलावे, यही नाते हम चली आयन बाटे। अरे तो बच्ची, बियाहवा तय है के बाटे लड़कवा कहिया, तो दान दहेज का दियत बाटे, मने का का दियत बाटे, मोयन वोयन कुछ दियत बाटे कि ना दियत बाटे? घर दुआर तो तोहार बढ़िया बनाए चुना बाटे, खेत बाड़ी हइये बाटे, तब तो अच्छा खासा दिए के चाही ओका। का का दियत बाटे, कुछ दियत होत बा कि ना दियत होत बाटे बच्ची? अरे ये जिज्जी, भगवान के दिया हमरे कुलिये बाटे, कौने चीज की कमी बाटे हमें, हम काव मांगी, काव हमें चाहत बाटे? लड़के बाटे दू दू, दोनों लड़के कमात है, अच्छा खासा नौकरी करत बाटे, घर दुआर बन के बाटे, खेत बाड़ी बाटे, काव चाही? और गाड़ी घोड़ा कुल हइये बाटे, और काव चाही? उनसे हम सीधे सीधा कह देन बाटे, भैया हो, हमें अपन बिटिया तू अपने हियाँ से ना बियाह दियो, उहे लइके हम चला आए, हमें दान दहेज कुछ नहीं चाही वहीं। अरे हमरे दू ठो बेटवे बाटे चाहिए तो ओसे ढेर कमाए के बनाए लिए, कितना दहेज तू दे देबो हमें? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, कहूँ हमार जिंदगी पार नहीं हो जाए उतने महिया। सही बताई, सही बताई बच्ची, तो हमरे मन के बात तू करू बाटे। मने दहेज वहेज से आजकल के जमाना में का हो जाता, लेकिन पता नहीं कान का सोच कहिया सब दहेज मांगत है। अरे गाड़ी घोड़ा मांगत है ना, तो वहाँ पे पिछवा लिखाए लिए चाही कि ससुराल से किया गया सहायता, तो कितना बढ़िया रहा। अरे जे अपने कमाई से ना खरीद पावे, ससुरारी कमाई से काहे फूले? हम तो यका जानी से साफ है मतलब। अरे 2 लाख 3 लाख महिया का हुए वाला बाटे, जिंदगिया नाई पार हो, लेकिन तो अपने ऊपर ठप्पा तो लगा लिया था कि हाँ हम दहेज लेन ना। अरे दहेज ना लियो तो कितना बढ़िया रहे, अपन बिटिया उ भेजते रहत है, इतना कुल्ले सबसे बड़ा धन है अपन बिटिया, बिया दिया था वो तुम्हें दे दिया था, और का चाहिए वैसे? अरे ए जिज्जी, जवन ई परपंचवा दियत बाटू तू, अरे दूसरे का ना कहो, पहले अपने घरे महिया देख लियो तू, अपने बूढ़ा कहिया। अरे बूढ़ा ई, अरे का बताई तुम्हें बहिनी, अरे हमार छोटकी पतुआ आए, दुनिया भर के दहेज लेके चली आए, दुनिया भर के दहेज पाई गई, ओका एकदम मूड़े बैठा के रखा थी, जब बाजारे गई हैं, अरे समोसा जिलेबी चुप्पे चुप्पे लाए ओका दे दी हैं, और हमरे सबका देखे जैसे इतना जरत ही, जैसे कौने जमाना के कौने दिन के दुश्मन होई हमरे सबन के, आए? इहे कुल मेर होत है। अरे अब घरे महिया अपने देख लियो पहले, फिर ओकरे बाद दूसरे कहो कि दहेज ना लियो। अरे तोहार बूढ़े दहेज लेती, हमार बूढ़े दहेज लेत बाटी, तो का करबो? अरे तो लड़िका, एक बात तो बताई दी, बूढ़ा दहेज खत्ती परेशान रहत ही, ललचही ही, तो उनके करम किस्मत जानी में भोगी है, यही जमाना में भोग के गई है। और एक आदमी गलत निकल जाए तो ओकरे साथे साथे सब ना गलत निकल जाए। आजकल के जमाना महिया दहेज लेब हम तो जानी सबसे बड़ा पाप है, सबसे बड़ा जुर्म है, हम तो यह जानित बाटे। अरे कितना पाई गई है, के का ले लेत है। अरे इतना कुल तो देते रहत है बिटिया घर वाले, और का चाहत रहत है? हम तो यह कही था ना दहेज ना फहेज, आपन चुप मार के शादी कर लिए, वह ठीक बाटे। वही के नाते जिज्जी, वही के नाते हम यह कुल सोच के यहाँ दहेज वहेज के बारे में सोचन नहीं बाटे। और वैसा हमरे दोनों बेटवे बाटे, सरकारी नौकरी करत हैं, गाड़ी घोड़ा एकदम हर एक चीज बाटे, फोर व्हीलर बाटे, दो दो ठो मोटरसाइकिल बाटे, घर दुआर इतना बढ़िया बना है, तू देखबे करत बाटू। तो का मांग ली हम, हमें कौने चीज की कमी बाटे जौन हम मांगे जाई? हम तो यह कहब ना, जो दहेज वहेज मांगे, जो गाड़ी घोड़ा मांगे ब्याहे में अपने, तो यह लिखवाई ले पीछे कि ससुराल की तरफ से किया गया सहायता। कितना बढ़िया रही, पीछे लोग देख के जनिहे तो कि हाँ, ई दहेज में पाए बाटे। अरे नाव होई नाव कि हाँ, दहेज में ई इतना कुल ले पाए बाटे, ई चीज दहेज में पाए बाटे। लोग जाने, अगर जो केहू लिए तो जाने, ये का ना दिखावे कि हम अपने दम पे खरीदन बाटे, जनावे ओका, लोग कहिया बतावे कि हम दहेजे में हियाँ लिहे बाटी। ए राम जाने बच्ची, तुमसे बता दी बाटे, एक ठो बिटिया, एक ठो बेटवा बाटे हमरे, लेकिन बेटवा बियाह करब तो एक पैसा दहेज नाई लेबे, तुहू देखू चाहे, एक फूटी कौड़ी मांगब नाई। और बूढ़ा अगर जो करकच किही दहेज सहेज खत्ती कि हम इतना चाही उतना चाही, तो उनके फिर ओकरे बाद जान ले हुरमतिया बिगाड़ देबे हम। बेटवा हमार हुए चाहे मांगी और चाहे ना मांगी, कमात बाटे, खात बाटे, आपन आराम से ना शहर में हियाँ रहत बाटे, आपन जब यही है शादी बियाह करे लायक होई है तो आपन कई देबे, लेकिन तो दहेज ना हम एक फूटी कौड़ी नाई मांगबे। मने का हमार उमर नाई बीत जाई बहिनी 1-2 लाख में हियाँ, और बिटिया खुशी रही, ओकरे घर वाले खुशी रही, तो जौन मर्जी कही तौन देबे करी आपन, और का उसे मांगे जाए, हम मांगे जाचे कुछ ना जाए बच्ची। अरे जिज्जी, जानती नहीं तू, भैया तो खुदे कहत रहे कि हम शादी बियाह करब आपन तो अपने बियाह में दहेज नाई लेबे, तुम्हें मांगे जरूरत नहीं पड़ी। भैया कहत रहे खुदे कि हम दहेज वहेज नाई लेबे, बिना दहेज के यहाँ बियाह करबे। आजकल के जमाना में दहेज लेब ना सबसे बड़ा गुनाह बाटे, यह कहत रहे, जान पाई बाटे। तो बूढ़ा वहीं बैठी रही, जौन में चिल्लाए के उनके ऊपर दौरी कि का बतावे। तुहू बहिनी पता है कान का बूढ़ा के बात करत बाटियो, बूढ़ा ऐसे मेहरारू तो हम जीवन में ना देखेन बाटे, इतना ललचही। अरे काव कही, अगर जो घरी वाला ओकरे ही कुल दई देत बाटे आपन, नंगा हो जात बाटे एकदम से ना, तब बूढ़ा कहिया कमी रही एकदम से ना, कि काव दई दिया निकाल कहिया, आपन गटहिया काट के अगर जो रख दी ना उनके हथवा पहिया, तब उनके लिए कमे रही। ऐसा मेहरारू जीवन में हम ना देखेन बाटे, कहित बाटे मर्द मर्द ना, यही नरक ना देखी हुए, तो फिर कहियो का बच्ची नरक देखिए, नरक एकदम से ना हुए। अरे दहेज के खिलाफ जे रहत ना, समझ लियो कि बहुत बढ़िया है, ओका हम इतना एकदम पूजित है, पूजित है, जो दहेज के खिलाफ रहत है। तो भैया बाबू, आपो लोग दहेज के खिलाफ हो। हमरो घर में बिटिया बहिन है, हमरो घर में बेटवा बाटे। अगर जो आज हम अपने बेटवा बियाहे में दहेज लिए बंद करब ना, तो बिहान कहिया हमरे बिटिया के हो सके क्यों दहेज ना मांगे बियाह करे कहिया, एका जान लियो तो। ई बात तो जिज्जी एकदम सही कही बाटे। ई दहेज वाला रीति रिवाज ना बंद करावे खातिर हमें और आपके भैया आगे आवे के पड़ी। यह चीज जान लियो, ई इतना बड़ा, इतना बड़ा जहर है समाज के अंदर कि आपसे हम का बताई। आजकल के डेट में आप लोग देखो कि दहेज खत्ती कितना बेटी जलाए दी जाती हैं, जहर दे के मार दी जाती हैं, हम आत्महत्या कर लेती, फांसी लगा लेती। अगर जो ई सब चीज आजकल होत है तो ई बस दहेज के चक्कर में होत है। अगर जो आज आप दहेज नहीं लेबो तो सामने वाला भी सोची कि हाँ, हम दहेज दे के नहीं अपने बिटिया को बियाह किया ना, तो आज अपने बेटवा को बियाह हम करित बाटे तो दहेज नहीं लेवे। तो ऐसे ऐसे लोग समाज में यहाँ जागरूक तो हुई हैं। तो दहेज लेना क्या आप बंद करबो अब की बार से? तो कमेंट करके जरूर बतावा जाई कि आप दहेज लिया जाए कि नहीं लिया जाए। हमार विचार मानो भैया तो दहेज ना लिहो अब की। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग के पसंद लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।